हेलो, नमस्ते बहिनी दीदी, और सभी ठीक हो? सबही का नमस्ते, प्रणाम, बड़े का प्रणाम, छोटन का नमस्ते। का हाल चाल बा? सभी ठीक हो? हमरे गौना म शादी रही, और बहिनी हम गए रहे, हम तो जनतिन हो, चार जनी कहे लागत ही, "बहिनी तुहिन गाओ, बहिनी तुहिन गाओ।" तो हम कहेन, "बहिनी कैसे गाई, हमरे लाज लागत ही।" हम कहा, "ना, तोहे सभी गाओ, अब्बे गउबे।" कहिन, "नाही, नाही भाभी, तुहिन गाओ, यूट्यूब पर देखित गनवा बड़ा नीक नीक गावत हो, तुहिन गाओ बहिनी।" हम कहेन, "आय बहिनी, तू हमार गनवा देखत हो?" कहिन, "हाँ।" कहिन, "गाओ, गाओ।" तो हम कहेन, "अच्छा।" तो कहिन, "हाँ, गाओ।" तो हम कहेन, "चलो अच्छा, गाए दी।" तही तो लियो, सभी सुन लियो। जौन गाए रहेन तो हम सोचेन तोहो सबका सुनाए दी, तोहो सभी सुन लियो हमार गौनैया। गौनैया हमार कैसन रही, ऐसन रही, जरा सुनो। धना काहे गयू रिसियाए, गढ़ाए देबै दुई झुलनी। धना काहे गयू रिसियाए, गढ़ाए देबै दुई झुलनी। अम्मा तुम्हारी राजाओ बोली बोले, अम्मा तुम्हारी राजाओ बोली बोले, राजा हमसे सही ना जाए, बजर परे दुई झुलनी। राजा हमसे सही ना जाए, बजर परे दुई झुलनी। धना काहे गयू रिसियाए, गढ़ाए देबै दुई झुलनी। कहिन, बड़ा नीक गावत हो दीदी, अगवा गाओ।